इनका टाइम आ गया। हाँ साहब, अब्बे तब लाग है, कब पुटुक जाए कौनो पता नाहीं है। मैं मरने की बात नहीं कर रहा हूँ, इन्होंने जो लोन लिया था वो जमा करने का टाइम आ गया है। मरत मरत हम्मै बर्बाद कई के जइहैं। अरे, अरे मोटकी, चिंता ना कर, लोन सोन अउ कर्जा मरई के बाद कुल माफ होइ जात है। ऐसा ही सभी लोग करने लगे, कर्जा लें और टपक जाएं। इस तरह बैंक तो घाटे में आ जाएगी। ई बताओ हम्मै, बैंक मुनाफे में कब रहा? ब्याज पे ब्याज, साधारण ब्याज, चक्रवृद्धि ब्याज, ओकरे बादो घाटा में रहत है बैंक। मोटका देवी, मैं तो कह रहा था इनको ले जाओ, कहीं बढ़िया अस्पताल में भर्ती कराओ और अच्छे से इलाज कराओ, ये ठीक हो जाएंगे। कौनो फायदा नाहीं साहेब, ये हरदम कहत रहे, "अपना टाइम आएगा, अपना टाइम आएगा।" तो हम्मै लागत है कि इनके टाइम आइ गवा है। इहै देखो साहेब, नेबुआ, नून, रोटी और सब्जी चारे पाँच ठो खाइन है, ढेर नाहीं। आप सही कह रही हैं, इनका टाइम आ गया है। हम तो कह रहे थे बछिया वछिया छुआए दो इनको, ताकि पाप इनका कम हो जाए। छुआए रहन साहेब। अच्छा। अच्छा नाहीं, बहुतै खराब, बछिया जुरतै मर गए साहेब। ये बहुतै पापी इंसान है, हमें लगता है। इसने 5 लाख रुपया 20 साल पहले बैंक से लोन लिया, 2 महीने का वादा किया, 20 साल हो गया, अभी तक नहीं दिया इसने। मैनेजर हमें रोज दो लात मार रहा है। इनका जाए दियो तब बताई, तू 5 लाख रुपया 20 साल पहले लिया, उ का किहौ तू? हमसे कौनो भूल चूक भय होई तो माफ किहो। अरे देखिए, देखिए, खत्म हो गए क्या? नहीं, ससिया चलत है अबहीं। झिनकुक बप्पा, चाय लाई पी लिया। अरे नाही झिनकुक अम्मा, अब परेशान ना हुओ तू। अब चलित है वहीं यमराज के साथे लंच होई। झिनकुक बप्पा, स्वर्ग मा जाबो कि नरक मा? नरक मा बनवारी जाए, ई होय नहीं सकत है। स्वर्ग के दरवाजा खुला होई हमरे लिए। झिनकुक बप्पा, तब हमहू चलबे। तब ऊ हमरे लिए स्वर्ग कहाँ? तू साथे रहबू तब कौनो फायदा नाई, उहो हमरे लिए नरक लागी। यस ना कहो, हम तोहार ख्याल राखब। यही लिए तो अकेले जाबे। ले चलो प्रभु, काहे देर लगाए हो? तब इसका मतलब है पैसा डूब गया हमारा। नहीं साहेब, रुका रहा, तोहार इंतजाम हम किए दियइत है। धमकी दे रहे हो हमें, गुंडे बुलाओगे? अरे नाही साहेब, इनके बोलिए ऐसे है, ये केहू से प्यार से बोलत है तो जान परे झगड़ा करत है। और जब झगड़ा करते हैं तो? तो जान परे इनके दिल के दौरा परा है। साहेब, ध्यान से सुनो, हम जवन बैंक से 5 लाख रुपया कर्जा लिहे रहन, ऊ अपने खेते मा गाड़ दिहन रहा। अब हम तो चलेन, तू ओका खोद के निकार लिहो साहेब। अउ तू हमें आज तक बतायो काहे नाई? अरे चुप रह मोटकी, तै जानते नाई, खेतवा जोतावे का, यही लोग यही बहाना जोत ढरिहैं ओका। अच्छा, अच्छा, ये तो बहुत अच्छी बात बताई आपने। पैसा खेत में गाड़ रखा है। चलो, मेरा तो प्रमोशन हो जाएगा यही रुपये मिलने के बाद। हेलो, हाँ, सत्यानाश प्रसाद, जेसीबी लेकर चले आओ अभी अभी, एक खेत का सत्यानाश करना है। अरे ससुरा, ई जोती काव, ई तो खेतवा गड़हा कई ढारी हमार। किहो सत्यानाश? अरे मोटकी, कक्षा 2-3 वाले कितबिया में कहानिया दिया रहा ना कि किसान के चार बेटवे रहे, उ बताइस धना वही में गाड़ा है, तो कुल बेटवे खेतवा गोड़ ढारिन रहा। हम उहे जुगाड़ लगाए रहन, लेकिन फेल होई गए। अब झिनकुक अम्मा, ध्यान से सुनो तू, वनका खेतवा आपन बताई दिहन है ना, लेकिन धना कुल रुपयवा हम गाड़े हन सुखवा के खेतवा मा। एक मिनट, एक मिनट, सत्यानाश प्रसाद, जेसीबी लेकर सुखे के खेत में पहुंचो तुम। लियो, कई दिहो न सत्यानाश, सुन लिहिन साहेब। देखो मोटका, हम है तो क्या गम है। अब सुखे के खेत होई गड़हा, बहुत हमरे चक्कर में रहत है सरऊ। जल्दी लेकर पहुंचो 90 के स्पीड में। देखे मोटकी, एका तो बतइबे नाहीं किहन कि 8 फीट नीचे गाड़े हन। अरे तुम उसकी चिंता मत करो, मैं 10 फीट नीचे खोदूंगा। अरे बनवारी भइया, तबीयत खराब है? नाही भइया, चार पाँच ठो ऑपरेशन करावे का शौक लाग रहा। अरे यस काहे कहत हो भइया? मने तोहरे देखाई नाई परत है, इतना सीरियस है। अरे अच्छा ना गुस्साओ भइया, नाई जान पाए रहेन। तू बतिये वैसे करत ह, गाँव भर जरि गए, फोहर कहे लत्ता गंधात है। कौनो वैसन जगह नाई बचा है जहाँ इनके सुई ना लाग हुए। कल्हिया लेकिन अबहीं ठीक ठाक रहे। अरे तो तर तबियत नेवता दई के खराब होत है का? कलुआ आइगा, अब मुर्चा संभार ली। मैं तो जा रहा हूँ खेत खोदने। ओ छोटू, आओ खेत बता दो तो जरा सुखे का। आइत है, आइत है साहेब। ऐसा हुकुम डोलावत है जैसे कमाई खाइत है वनके। कल्लू भइया, बहुत नीक बात बोले, ई एहसान तोर हम जिंदगी भर नाई भूलब। कौन बात बड़के बप्पा? अरे इहे जवन कहे है, तर तबियत खराब कहूँ नेवता दई के होत है। कल्लू, ना 100 सोनार के, ना एक लोहार के। सुखे का अब पता चली कि बनवारी कवन चीज हुए। अब सुखे का खेत होगा गड़हा, मरेंगे भूखों। बड़के बप्पा, एक चीज याद आइ गए, आइत है 5 मिनट में। का भय बे, का याद आइ गए तोका? बड़के बप्पा, सुखे के खेतवा बाद में, वसे पहिले हम फुलगेना के खोदवाई देई तो। जाइत है, साहेब खेत जानत ना होइहैं, कहि दियब इहै हुए खेतवा सुखे का है। और जब खोद खाद ढरिहैं तो कहि दियब भइया हम जानत नाई रहेन सुखे के खेत ऊ हुए। अरे जान पाई ओकर बपवा तो मारी ढारी तुहका। कुछु नाई यार, साहेब ना हमार नाव जाने न गाँव। गाँव मा जेसीबी आइ जात है तो जनते हो सब काम धाम छोड़ के पहुँचत है देखे। एतना भीड़ी में का करे पहिचान पइहैं वै। चलो कुछ तो गुण आवा हमार तोरे अंदर। जहिया हम नाई रहब यह गाँव पर, हमार कमी महसूस नाई होए देबे तैं। ई बताओ, 5 लखवा तू लोन लिहो तो का किहो? झिनकू क अम्मा सुनो, अब यह केउ है नाई। जब हम 5 लाख लोन लिहन तो कुल के लइ लिहन रहा सोने का बिस्कुट। और ई सामने जवन सेब के पेड़ है, वही गाड़ के वही पर ई पेड़ लगाए दिहन रहा। और हमहू भुलाई गए रहन झिनकू के अम्मा। उ तो आज जब बैंक वाला अधिकारी आवा तब याद आवा हम्मे। अब हमरे लोग होइ जाबे लखपति। उ कैसे? अरे बैंक वाले कहत है भइया सुदवा न दियो तो मूलधने दइ दियो हमार। अहिसैतिया बेजिया माफ है, मूलधन 5 लाख जमा करे के खाली। लावो खोदा जाए, बन जावा जाए लखपति।